तो मेरे पापा गए थे, ढोलका की बाला गए थे, तो मतलब कि नवरात्रि को सजाने के लिए झालर लाए थे। तो एक ये रहा, ये हम रात को सजाएंगे। तो ये अच्छा लग रहा है। ये देखो। हे पापा, वाओ। मस्त है मंदिर की बात। तो मेरे पापा जला रहे हैं, तो देखें। एक सूट चुंदरी ले हैं 300 रुपया, बताओ, बहुत महंगा कर दे। खड़ी के का भी। हाँ। अरे यार। ये कलर बदला है और कलर में। अपने बदले। लाइटिए नहीं है का? हाँ, हियन से बदले, हाँ। ई वाली मस्ती है, बहुत अच्छा जलता है, कलर कलर का है। हाँ, सही है। ये सब नया खरीद के लाए हैं हमारे पापा। या बाटेन। दुर्गा मैया का। कौने बाई है? बड़े वाली। काहे का? हाँ। अब घरे आई, हम देखावत नहीं है। कहाँ देखाए? राखी निकल गया। देखो इनका, मोटू का। मोटू बोल। मोटू बोल। देखो दोस्त, का वो घंटी हो? घंटी नहीं। झालर है। झालर लाए हैं। देखा पापा हमारे अब करिए। भगवती माई के लगावे। भगवती माई के लगावे। भगवती माई। कइयो नाम है। अभी जलावा जाए तो दिखाओ। हाँ, देखा जी, जलावा जाता है पापा। अब देखिए, इसको चेक किया जा रहा है। बन गई? जलाए जलाए सबको चेक करा जाता है। पकड़ा। देखो, या। पकड़ा जा रहा है। अब देखा जले। एक के पकड़ के खड़े। देखे में कितना अच्छा लागे। वाह। जय कलर का है। कलर कलर के जले। ये एक या, ये कौन कलर आटे? पीला या लाल? लगा दे, है ना? हरा। ना? हरा। सामने। हरा, नीला, पीला। हरा कलर और या ऊ कलर। निकल गए सब बंद। कलर हरा। कलर कलर के जलत है। नहीं है। वो वाला देखा दे। सही है। जो मस्त है, ये वाला बा। ये पट्टा वाला। पट्टा वाला घर में लगा दे, बाहर जी लगाए है ना? पट्टा। पट्टा वाला कट्टा चलावत है। जला दा पापा। देखा आप, जले वाला है। जल गया। 2 सेकेंड। वाह। ये के कलर में? हर कलर है। है, लेकिन तनी के लेट जला। पट्टा वाला कट्टा दगावत है। या लाल होइ गया है। नीला। तोड़ रहा हूँ। पीला। गुलाबी। ऐसे टूट जाए तो फिर, ऐसे टूट जाए तो फिर। बहुत कलर कलर के हैं। वाइट, नीला। तो हर एक कलर कलर के जलता है। ई सब नवरात्रि का हमरे पापा लाए हैं। ही आला बहुत मस्त जलत है। देखना फिर कैसे बढ़िया सजाते हैं। अभी जलावा जाए तो रात में अच्छा दिखाए तो रात में दिखाउब, नवरात्रि के दिन पर दिखाउबै। और ये अट्टे नाग दादा का फोटो। खोल देना पन्नी। पैकिंग में है, रुका 1 मिनट, खोलत है। खोल के दिखाते, नाग दादा, नाग दादा फोटो अटे। ओकर है ना, ये खिलाना हो। या हियाँ से लगाए के, या हियाँ से लगाए के हटने, एक ऐसे नीला कर दे, वो पीला कर दे, या यहीं तक दरवाजा कोट कर दे। तो अच्छा लागत है हरा नाग दादा के फोटो। और ये देखा, अगर बन गया हो तो और सही है ना। हाँ, सबका जौन चीज अच्छा लगे तो कमेंट करिहैं। और ये आटे नवरात्रि में, मतलब माई का सजावे के सामान आटे। एमा सभी सब है, तोरन ओरन, या बा चुंदरी। या चुंदरी। एक मिनट। माय गॉड, होती है। कब से इंग्लिश सीख लिया? Oh my God. नहा लिया दुर्गा माई के चरणों से। बहुत आज ज्यादा थक गए बाहर। तो ढेर जने जुड़त हैं, अच्छा लागत है। अब हम आप सबका उ चीज दिखावत हैं। नहाए धोए, बिना पूजा करे। अबे ही झालर जलते हैं। खोटे लखोटे। हमारी झालर हमार पसंद है। हाँ, मम्मी, ई जलहा में। हमार पसंद मस्त रहा तो पैसा चला, अब एक जलाई है। पसंद कर। हाँ, तो भाई, पैसा। दुकान वाला कहे तो हाय। ये लाओ, सही के मान। मामा, एक मिनट। हाँ, दुकानिया वाले कहिए किस मार्ग मम्मी के भेजा है का? झालर जलाई के रुपया तो। हम कहे जब लेट आए तो हाँ? खरीदी का कम का। झालर। छोड़ा मामा, छोड़ा। हाँ। देखा। एका कलर सही से कह दे तो। एक मिनट। पीला वाला होए, एक पीला वाला मंदिर पे लगा, वैसे नहीं। मम्मी, एक मिनट। एक है मम्मी, मंदिर ना आया, हियाँ के लगाए। हाँ, एक तो झालर ही मंदिरी वाली है। कम लाए है, बे जा तोड़ लाओ। यार देखा, कितना मस्त कलर जला था। Media colour. Media colour? नहीं, से कम। हाँ। दीपावली। हाँ। हाँ, काजी? सब। पीलिया कलर। बेहतरीन जमे। ई रात में खूब अच्छा लागे, तो एक रात में जरूर दिखाओ। देखो नहीं मानबी के सोना जान के लूट। सोना जान के केहू लूट ले। सोना जैसे लागत है केहू लूट ले। Oh no. Oh my God. Oh my God. तो अब हम चला सबका मंदिर दिखाई दी। मंदिर सजा, मतलब साफ सफाई होए, तो आप सबका दिखाई देता ही। मंदिर पर सब कुछ सजावा जाए, मतलब कि सब कुछ अब साफ सफाई होती है। पापा हरे मतलब बाजार से लौट के आवत हैं, थोड़ा थक गए हैं, तो बाद में मिलिहैं आप सबका। मंदिर पेंट करी गई है और पूरा चिक्कन करा गया है। हाँ। तो ये मंदिर के मतलब हिया टाइप पीपल के पेड़ शनिदेव के। हिया मंदिर पेंट करा गया है, एमे मूर्ति है। तो चारों ओर जंगल है, जंगल देखात है। जहाँ ताई मंदिर है, हुआँ ताई पूरा साफ करा गया है। तो झालर वालर लगावा जाए तो आप सबका एक बार जरूर देखउबे। मंदिर घर सजावा जाए तो आप सब देखिहैं, अच्छा लागे, हम सबका अच्छा लागे। आप सब कमेंट जरूर करिहैं। जाना थे कि चाय पिया थी। के हलुआ बनाए? पूजा। हलुआ हाथ में लेके तो आप चाय पिया। हाँ, तो अब बाय बाय। अब हम सब दूसरे लाइव में अउबे। अबे तक के होइ गया है, तो दूसरे लाइव में अउबे तो आप सबका झालर ओलर मतलब सजा हुआ सब देखउबे। तो धन्यवाद। तो कलरवा हमें तो चुनवा।